ले, अच्छा, फोनवा मिलाई, पता नहीं कहाँ है, कहाँ है, कब से इंतजार करते हैं जान। ले, अच्छा, देखी, तो गर्मी होते बैठे बैठे, कहाँ है, परेशान कहीं नहीं लगा, फोन लगाई। नेटवर्को नाहीं सही पकड़त, कान कौन मोबाइल सिम रखे है। ले, अच्छा, लग गया। हेलो। हेलो। हाँ, कहाँ हो? आवत है, यहीं घर आ है ये बहन। अच्छा, ठीक है, अब हम बगिया में हैं। चला, ठीक है। हाँ, देखा, अपन जीजा के बच के आए रहो, पीछे न पड़ जाए ना, ठीक ना? चला, ठीक है, ठीक है। हाँ, आवा। ठीक, आवत है। आवा, रखत है, आवा। अबहिन आइनी ना हमार जान, और निकरत बा धीरे धीरे हमार परान। बतावा, इतना बड़ा अथुआ कइले, कहाँ है? हमार राजा बुलावत हइहें, आ देखी का खातिर, केथुआ खातिर बुलावत हैं। चली मोहब्बत करिहें आज, बुलौले हन, बहुत दिन के बाद भेंट होई। चली देखी का कहत हैं हमार राजा हमसे। का हो राजा, का बुलावत रहला? का हो हमार करेजा, कहाँ रहलू अब? अरे, ए राजा, हाँ? चला हो, चला कहीं हो, अकेले हो। हाँ? जीजा देख जाए, खेल बिगड़ जाए। चला, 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 चला हो, चला, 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 चला। चला। चला ना तू, जियो बड़ा रद्द हमें। हाँ। सर भैया ढेर पता हमें ना। अरे, वो देख ले, हाँ। बहुत जिंदगी रद्द कर अरे, हम छुए ना देबी। चला, बहुत दिन के बाद मिलल हो, कुछ होई, होई? अरे, काहे ना होई हो? हैं? अब हे राजा बैठत है, क्या देखी ना? नहीं हो। हाँ। हाँ, नहीं तो की है, ठीक है। हे, हे, देख, हैं? बैठा। बढ़िया है। हाँ। और कहा? और ठीक ठाक है? हाँ, ठीक ठाक। तोहरे इंतजार में हम पागल बनल आ रहे हैं। हाँ। हम मिलतो ना रहलू, राती हमरे नींद ना आवत रहत। अच्छा। हाँ। हाँ। का करी, तोहरे याद में हम पागल भइल है, एकदम रात में नींद ना आवत, हमार जान कहाँ है? हाँ। अब का करी? का करी, हमहू के टाइम ना मिलत है, काम धंधा से फुर्सतिये ना मिलत है। अच्छा, कौनो बहाना चल जावल करा ना। अरे का करी, बहुत दिन के बाद आज मुलाकात भइल है, आज चलत है प्यार वार करे। हाँ। हाँ। का करी, हम बहुत दिन के बाद हम मिलल ना, कहियो हम कहीं कुछ मिल उल ले कुछ। चला, कुछ होई, होई। चला, कुछ होई जाए। चला, आवा, चुम्मा ले ली। हाँ, आ जाए। बहुत बढ़िया लगे है। छोटकी, छोटकी बहिनिया कहाँ है? पता न कहाँ, वो तो खोजत हई हम। और ई बताओ, हाँ। सुन। हाँ, का है? ई बताओ, चिल्ला के मारब बा, तड़ाक दे, बस सही हो जाओ। तो रोज कौनो चक्कर चलता का हो? हमार चक्कर उक्कर ना चलता, हमार इल्जाम नहीं लगाओ तब काहे ओके खोजे ले बहुत? ना पूछी का हमार छोटकी सड़ुआइन लगैले। अच्छा, ई बात, चल, अच्छा, देखी कहाँ है। चल तो देखी, आज अगर मिल जाइए ना, तो उन्हें काट डारम। यही डंडा लइके उनके पिछवाड़ा लाल कइ देब। पता न कहाँ आवे, कौनो और लौकाते ना बा। अगर आज मिल गई न, तो उनके हड्डी गुड्डी आज छटकाए डारब मार के, एक हड्डी ना छोड़ब। कहीं लौकात ना बा। यही ओर आइल है, हमें देखली है शायद यही ओर आइल है, लेकिन कहीं ई कहाँ चली गए? इहो गायब होइए का कहीं? करे त ऊपरा काव करते? सड़ुआइन के खोजत ही, देखी कहाँ है। बस सारे नहीं तो नीचे उतर, नीचे उतर, नीचे उतर, उतर, उतर जल्दी। सारे नहीं तो अब्बे केहू जौन देख जाई ना तो अमो तोड़े चक्कर में मारे लगी, बवाल हो जाई। चल रुक, अच्छा देखी तनी जौन फोन मिलाई 100 नंबर के लगे तो। लगाओ फोन, सारे ना मिलत है। 100 नंबर के लगे फोन मिलाई साहब के लगे, अब वही खोजिए। मिलाओ, पति ना है। 100, हाँ, ये। ए पर फोनवा ना लगत है। अच्छा, 102 पे लगा, 112 पे ना? हाँ। हाँ, बुलाई। लगावा। 11 तू पढ़ले ओढ़ले ना आवा। अरे, पढ़ले है, लेकिन अब का करी, बुला या देखत है, इतना विपद कपारे पड़ल। हेलो। हेलो, हाँ, मैं दरोगा झंझट लाल बोल रहा हूँ। हाँ, दरोगा झंझट लाल। अरे, हाँ। तनी जौन है, हमार एक ठे सड़ुआइन गायब होइ गई, तनी अउता खोज देता साहब। अरे यार, सड़ुआइन कैसे गायब हो गई? अरे, पता न कैसे गायब होइ गई, लागत कौनो के साथे भाग गई। कहाँ का मामला है? अरे साहब, ये बगिया है जौन है, बगिया के यहाँ मामला है, बगिया के यहाँ कहीं जौन है हेराइल है। अच्छा, अच्छा, बाग के पास? हाँ, हाँ, ये बगिया जानत है ना बड़की। ठीक है भैया, हम वहाँ पहुँच रहे हैं वहाँ। आओ, आओ जल्दी साहब। ठीक, ठीक, हाँ। आओ। आवत हैं साहब, आवत हैं, आओ, चला वहीं बैठल जाए, आओ। चला। आओ। लोकेशन तो यही बता रहा है, चलो देखते हैं। साहब का बोला कि ओकर सर्वेलिया आइडिया। हाँ। अगर मिल जात है तो हमारा सेटिंग करा दीजिए। चलो साले, पहले ढूंढते हैं, फिर देखा जाएगा। लोकेशन तो यही बता रहा है, देखते हैं। हाँ, लोकेशन यही है। दो चार लोग बैठे हुए हैं। खड़ी करो भाई, खड़ी करो। आई भी हो। हाँ, यही लोग हैं, फोन किया था। हाँ। हाँ, नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। हाँ, क्या बात है? अरे साहब, वो फोन कहाँ से कैसे गायब हो गई? अरे साहब, अब का बताई, घरा से गायब होइ गई, घरा से निकल ही और ये ना आई रही है, खोजत है, मिलते ना है। ढूंढ चुके हो? हाँ, ढूंढ चुके हैं। हम पेड़वा चढ़ के देख लिए तब। इधर झाड़ी उड़ी में देखे? हाँ साहब, कुल जगह ही देख भइली, ना मिलत है। तुमको किसी के ऊपर शक है क्या? शक तो ऐसे साहब ना है, एक ठे हमारे गाँव बा, एक ठौरी लुहेड़ा, वो एक ऊपर शक होत है। तो उसके नाम पे कंप्लेन लिखो। हाँ साहब। उसी के नाम पे कंप्लेन लिखो, फिर ढूंढा जाएगा। कंप्लेन पहले लिखाओ। हाँ साहब, लिख लें ओकरे नाम पे कंप्लेन। कंप्लेन लिखा पहले। पकड़ो उसको। हाँ, नाम बताओ लड़की का। हाँ साहब, लड़की का नाम है फुलझड़ी। फुलझड़ी। हाँ, लड़की का नाम फुलझड़ी है और लड़का का? लड़का जो जिसके ऊपर शक है, हाँ। उसका नाम है घसीटू। अच्छा, घसेटू, घसेटू। घसेटू लाल। हाँ, घसेटू। साले को ऐसा घसेटता हूँ अभी, मिलने दो। मिलने दो। हाँ साहब। ऐसी धारा चाप दूंगा साला, जिंदगी भर जेल में चक्की पीसता मिलने दो साले को, ऐसा घसेटूंगा, फिर घसेटने लायक रहेगा नहीं। हाँ, हवलदार, चलो ढूंढो इधर। यार साले को। चलो, चलो, चलो। का हो? हाँ। और? हाँ? अरे, कुछ होई होई? अरे नाही होई, है खाली होई। हाँ? ई है होई खाली चुम्मा। चुम्मा होई? हाँ, और का चाही? काहे? अरे, तनकी खोलतू न। हाँ, नाही हो, ई कुल काम ना करब। अरे, खोलतू न। नाही। अरे, गोरे गोरे गाल, तेरे छाती पे मौसमी। अरे, छिनरा, तोरा लाज शर्म ना लगत है? हाँ? अरे, तनकी तुमसे प्यार करत हई हो। नाही, रहे दा हो, जाए दा। अरे गोरे गोरे गाल, तेरे छाती पे मौसमी, खोल दह नारा नहीं फाड़ दे पैजम्मी। अरे नहीं हो, अरे राजा छोड़ दा हो। अरे रुका रहबो, इतने दिन में मिलल हऊ हो। अरे अब केहू आ जाई हो। अरे केहू ना आई हो। अब हमार जीजा पता करत आवत है। अरे भाई जीजा का पता कर रही हैं। बोला, चलो देखते हैं इधर से। चलो, चलो, उधर से देखना। ए, साले इधर बैठे। पकड़ो साले को, पकड़ो। भाग गए। ये साला अंधा निकला। ले साले। साला अंधा। जान में डंडा डाला साले को। चल गए। अरे साला दिख रहा। साले। अरे, अरे, ले जाओ साले को। अरे, अरे, हड्डियाँ, हड्डियाँ तोड़ डाला साले। अरे, अरे, हमारी गलती नहीं थी। साले। यार, हमारी गलती नहीं। साले, पटक के मार साले। अरे, हमारी गलती नहीं। नसिया, नसिया ढीला कर देंगे। साले। साहब, हमारी गलती नहीं थी। वो बोलाई थी हमको दबाए थे, साहब। वो बोलाई। साले अंधा, साले दिखता नहीं है, काम बड़ा करता है काम। साले। नहीं, नहीं साहब, वो बोलाई थी तो हमारी गलती नहीं है, उसकी गलती है। लेके चलो साले को जेल में। थाने में लेके चलो। उसकी गलती साहब। चलो, लेके चलो। थाने में साला गांड में डालो। साहब, चलो, चल रहे हैं, चल रहे हैं, साहब। चल रहे हैं। साले, गुंडाई करते हो?